बड़की जीजी, देखा, देखा, अबकी लहंगवा तोहरे साइज के बनाएन हम। अरे ललकी, त हमार नपवा नाई जान पउते, आव नाप ले, आव नाप ले, एक्के दाई नापे, तूने त बढ़िया से बनाए दे, तीन चक्कर नापेन, आ तू सही बनाए नाई पायो। अरे हमार बड़की जीजी, अबकी देखा हम घेरवा केतना बड़ा कइ दिहेन, आ करिहैया, करिहैया तोहरे अबकी फिट आइ जाई जीजी हो। अरे बहिनी, अब घर का दर्जी हुआ, आठ दाई खोला बनाओ चाहे चार दाई खोला बनाओ, कवन हमें पैसा दिए का है? घर मा सिए वाले रहे, इहे तो फायदा है। और का हमार बड़की जीजी, बहुत नीक कहे रही हमार ललका जीजी कि जौन शादी बियाह के पहिले पढ़ाई लिखाई के टाइम मा सिलाई सीख लिहे रही, अब सीखे के होत तो सीख ना पउती हमरे ललका जीजी। हमार ललका जीजी पाँच, छह, सात हमार ब्लाउज सिले रही, इतना फिटिंग, इतना फिटिंग कि हम का बताई, एमेर फिटिंग ब्लाउज हमार के सिल नाई पावा है। तहार फिटिंग सिले रही तो हमार काहे बिगाड़ बिगाड़ दियती? जब जानत ही हमें इमरजेंसी है, हमार भतीजी के शादी मा जाए के बाटे, कहन ना मस्त लहंगा सी दियो ललका हमार, बाकी तो ललका हमार बिगाड़े दियती। नाही ना, हमार बड़की जिज्जी कुछु नाई बिगड़ा है। उहे तहार कमरिया के सइजिया ज्यादा है ना। लोग कहत हैं कि जिज्जी के तोहरे कमर हुए कि कमरा हुए। त उहे हमारे जिज्जी, अब चौड़ा बाटे करिहैया त अब समझ जाओ, अब काव ज्यादा बताई। अब बहुत बढ़िया लहंगा सिले ही हमरे ललका जिज्जी। पहिन के जाबू ना, ये हमार बड़की जिज्जी, स्टेजवा पे चढ़बू ना, लोग तुही का तकिहैं जिज्जी, तुही का। अरे दखिनाही, हम हइये बाटी एतना सुंदर कि लोगवा हमही का ताकत हैं, हमरे पर से लोगन के निगाह नाई हटत। लेकिन अबही का सुंदर, अबही त हम सजन बजन हई नाई, अबही हम नथिया, बिंदिया, कमर करधनिया। अरे मोरी मैया, अरे हो देख रे दखिनाही, अब हम का बताई? अम्मा से कहे रहन कि अम्मा हो अपने गले का हरवा हमें दे दियो, अपन कमर करधनिया दे दियो, बाकी अम्मा के तो तबीयत खराब होइ गए। अब कैसे हम मांगी उनसे? अब कहिहैं कि हम बीमार बाटी, अब मोटकी का देखो गहना गुरिया सूझा बाटे। नाई, नाई, हमार बड़की जीजी, ऐसन कौनो बात नाई ना। अम्मा दवाइया खा के सूती रही हैं, आराम होइ गए होई जीजी हो। ता जातिउ गहराए लौतिउ, अब बहाना रहत ना कि कह देतिउ कि चलो अम्मा खाओ, देखो जीजी खाना तैयार होइ गए बाटे, अब वही बहाना देखतिउ तबीयत ठीक हो तो मांगी लेतिउ करधनिया हरवा। और नाई तो जीजी हो, कहूँ बूढ़ा उठाए के छोटका का दे दी नैका का ना, तो हाथ धोए बैठबू जीजी, कुछ न पैबू तू, कुछ न पैबू। हाँ, सही बात बाटे हमार बड़की जीजी। अब हमार बड़की जीजी भतीजी के शादी में जाती हो, 5000 का लहंगा मंगाई हो, इतना मस्त सिलाई हो। अब गहना गुरिया ना रही तो जीजी हो, शोभा फिक्का पड़ जाई। हाँ। का रे ललकी दखिनाही, हम बड़े असमंजस मा परी हई। हम ई सोचित है कि बूढ़ा नैका का खाली वाह वाही करत ही, आ जबकि वो एक्को टहलियो नाई करत ही, कुछ नाई करत ही, न बूढ़ा के सेवा संगी रहा करें, न खाना पानी करें, न कौनो सहूर है, तब वो बूढ़ा आगे पीछे लाग रहत ही नैका के। तो नैका छोड़ वो हम्मे गहना दे दिए, ऐसन तो मुमकिन नाई है। जा हमार बड़की जिज्जी, ऐसे हार मान लेबू जिज्जी? घर का बड़ी बड़कवा तू ही हो हमार बड़की जिज्जी, त पहला हक तहार बनत है जिज्जी हो। जब तू अगवा अगवा चलबू, तैसे पिछवा पिछवा हमहू सब चलबे। तू डरान रहबू, त हमहू दू जनी डरान रहबे। अबे बूढ़ा का इतना बात सहा जाता है, तब खुशी खुशी बूढ़ा का सेवा संगी रहा करा जाता है, खाना पानी दिया जाता है। जा हमार बड़की जिज्जी, यही लागे उठो, यही दम पा उठो जिज्जी हो। आ जा हरवा मांग लियो बूढ़ा से, आ कमर करधनिया, पाँव पैजनिया, जा मांग लो हमार बड़की जिज्जी, बूढ़ा देहैं। कह दियो कि पहिन के जाबे शादी न पुग जाई, तब लगे अभी हम तुहे लौटा देब। जा हमार बड़की जिज्जी, जाओ। हे दखिनाही, तू बहुत हिम्मत हम्मे दिए थी, लेकिन त हमार हिम्मत नाई पड़त है। हम कहे रहन बूढ़ा से कइयो चक्कर, कहन अम्मा हो हरवा अपन दे दे, अपन कमर करधनिया, पाँव पैजनिया दे दियो, हम पहिन के चली जाई, नेवतवा के आई फिर आई तुहे वापस कइ देब, लेकिन बूढ़ा कट्ठा नाई खाई। अच्छा जाई तही हिम्मत कइके देखी थी का हुअत है। बूढ़ा, ए बूढ़ा, ए बुढ़िया, ए बुढ़िया, ठचैया, पपलहिया, बुढ़िया, कब के कहन हमरी ताई खाब पानी ले आओ, हमरे भूख लाग बा, बाकी आई है यहाँ सपट्ठा साधे परी है। ए बुढ़िया, बुढ़िया, पपलहिया, ठचैया, ए बुढ़ी टुड्ढी। ए बुढ़ी, जिंदा हऊ कि मर मुराए गई? हैं? बुढ़िया? सवासन आए ना, बेहोश परी है, हमार तो काम बन गए। बुढ़ौती में कमर करधन पहिरे कौन जरूरी है? हरवा तो हम उड़ाई लेहन, आ कमर करधनिया उड़ाई ली। बहिनी, हमार तो काम बनी गवा। ए अम्मा, अम्मा हो, ओ सासू अम्मा, अम्मा। ए अम्मा, दवाइया खाए होता तब तो ठीक हुए, तो चलो चल के खाना खाइ लियो अम्मा, खाना ठंडा हुअन जात है। उठ जाओ, उठ जाओ ई। का हुआ रे मोटकी? आ? का कुकुरान घर भौं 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 मुड़वा लगाए है? आ? तेरी में हमें चैन से सुते नाहीं देती। मारे खोखी के रात भर सुती नाहीं पाने, जो आँख लागी गए, तो कौं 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 लगाए है। अहि रे मोरी मैया, हमार कमर करधनिया का होइ गे? तो मटकना, तो मटकना आयो हमार कमर करधनिया चोराइ लियो, हथिया हथी नन्ना ना चटिनिया। अहि रे मोरी मैया, ये हमारे अम्मा, हम तो अबहीं आन है। आ तो हम बुलावे आन है कि चलो खाना खाइ लियो, हम तार कुछ चोरावे ना आन अम्मा हो। आज तक का 1 रुपया हमें घर से नाहीं चोरान, दुकान कौनो चीज। कहीं हमें पकड़ी चोरावत, तो हम आज कैसे चोरी कइ लेब अम्मा? हम बहुत अच्छे से समझित है मटकना, तहरे तीनों जने का मिली भगत है, जौन ललकी दखिनाही है। चलो तीनों जने का हम भंदरा उतारित है। चलो कहाँ बाटी दोनों मिलावन है ना? ए ललकी दखिनाही, ए मोटकी हमार हार चोराइ के लाए। कहाँ धरिस, कहाँ लुकवाइस, तन्हन का जानकारी है। बताइ दो, हम इज्जत से मार के बताइ दियो। ये हमार सासू अम्मा, तू ऐसन कैसे कह सकत ही कि हमार बड़की जिज्जी हार चोराइन? हमरे लोग के जानकारी मा है, ऐसन ना हो सकत है हमार सासू अम्मा। ऐसन ना हो सकत, वैसन ना हो सकत, कैसन हो सकत है? मोटकी हमार हार चोराइ के लाए, मोटकी ला ही है हथिया हथी नन्नन हमार हार चोराइसी। अरे वाह बहिनी, हम मटकनों का घर से निकलवावे का इंतजाम कइ दिहन, कइ दिहन बढ़िया इंतजाम। हाँ, हाँ, हमार अम्मा, इन्हीं बड़की जिज्जिन चोराइन है यहाँ तहार हरवा। काहे से कि इन्हीं के जाए के है नेउतवा करे नैहरवा ना, त मांगे नाई पाई, त कहिन है कि लाओ चोराइन ली, त चोराइ लेहैं, लेके जइहैं हुआँ पहिनिहैं, झमकइहैं, देखइहैं कि लियो देखो इतना हमरे धन बाटे, आ लादे रहिहैं त सब इन्हीं के ताकी बहुत धनी समझी, बहुत सुंदर समझी। हाँ, नीक कहू हमारे दुलहिन, सही बात कहे। यह मोटकी सिवा हमार हार केउ छुए नहीं सकत है। ये अम्मा, ऐसन चोर का घर मा राखब ना, खतरनाक है, खतरनाक है अम्मा। तब फैसला तहरे हाथ मा है, तो का करा चाहत है, जान समझ के करो। सही कहू हमार दुलहिन, ऐसन चोरचहारी घर मा नाहीं राख सकतन है हम। इन्हें निकले के होई घर मा से, मटकना का निकले के पड़ी घर मा से। बहिनी, मटकनो का हम घर से निकलवाए के दम लेब। काहे से ये मटकनो ही हमरे सुख सुविधा मा हरदम टांग अड़ावत ही, हरदम। हम सूती बैठी रही थे ना, त इनके आँखी मा गड़की थे, कड़की थे हम। हाँ। ये निकल जाइए तो राजपाट हमार रह जाई। आ ललका दखिना तो हम कुछ गिनते नाहीं है।